लालची कहीं के, गांड में दम नहीं, बीर तुम बढ़े चलो। बाप बेटा दुन्नो के दुन्नो एक्का कैटेगरी के बाड़ा। अरे तो बस करबे, हमार जीव लेबे तू। चल, नहीं तो मैं तीन जीव आते, तब से जीव लेता हूँ। रखा, जल्दी रखा खोता। जल्दी, जल्दी ले जा, धो। अब बस कर, हम ना रखा। अब बस करा। अरे कर लदवा महाराज। अरे ले जाएगा पहले। इहिंग मार कहा तो देखी लेबर कइ, लेबर कइला। जा। जा। देखे गिरा जी ना तो कहूँ ईटा फूट जाए तो 10 रुपया जाए। जल्दी जल्दी आओ। अरे आओ बे, तै का करे लागे? चल नहीं तो यहाँ फनी छूटे जा। चल जल्दी जल्दी धो। अरे तो हम लेबर है का? हमका पागल समझ रखे है का? 400 रुपया दिहाड़ी करे वाला बोला लिया होता है। हाँ तो कमाई धरे है ना, 400 रुपया दे दे बा, तू निकाल के वहीं खट्टा से तो ना? तू तो कमान के रखे है। हाँ, जा जो चली उड़ाई ना, घर में जब तू वहाँ आते, तो इतना काम ना कर सकता, हाँ? तो का करी, मर जाए हम ढोवा ढोवा? हाँ, दो चक्कर ले गया, तब से तू मरा ही जा गया। औ का मरत हम लगबे गए। हाँ, तोहरे गाड़ी के पकड़ नहीं पकड़ लेस ना। हाँ, पकड़ नहीं पकड़ ले, हम काम धाम ना करब, समझे ना? अगर एक हेल्पर कैले होता, तो तोहरे लड़के के इतना मेहनत ना करे के पड़ता ही। अरे, 4 दिन के बाटे, यहाँ मेहनत कर ला, उसके बाद हेल्पर कर ले भाई। अच्छा बाबू, तू समझा, अगर तहार लड़के काम करत करत मर जाए, हाँ। तो कैसे होए? तू तनी कमवा कराई ले। अरे तेरी ऐसी तैसी में हम तनी बुढ़ाई जाई, तोरे शरम ना लागत? तो तोरे शरम ना लागत, तहार लड़के काम करत बा? अरे तेरी मैया के हम जाएंगे बेकार दापत, तब नहीं ना धो, तब नहीं तब। हमसे ना ढोवाए बाबू। तब कैसे ढोवाए? हम ढोए पाऊँ? हम थक गा है, कब्बा ढोवत है ईंटा। अरे जैसे तो भाई हम कहूँ लटपटाए गिर पड़े वही झखरवा में, तब का होए? तो का चाहता, हम मर जाए, तू बचा रहा? नहीं मरे ना दे भाई, हम इलाज कराए दे भाई ना। रखा। हाँ, चल, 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 ले बिटवा, ले, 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 जल्दी, जल्दी ढोला राजा बाबू, हाँ। करेजा, सुग्गा, अच्छा लाबी के दुआ छिलक जा, हाँ। जा, जो ना है, ओइसन ईटा धइ जा, ओइसन जाते हैं के पानी पी ले, हाँ। ठीक। वो देखा गुड़ रखे हुए तोहार अम्मा, जा। ठीक है। जा, लेकिन जल्दी आया बेटवा पानी पी के, हम तब तक सोहतात ही। अरे मरी मारी, अरे जवान जवान रास्ता बन गया बा ससुर, तब कैसे मार ऊंच खा रस्तवा कई डाल है, गौना वाले मनई हैं, जानवर हैं। गेहूं काटत ना करैल है बानी सैया फेसिया, गेहूं काटब ना करैल है बानी सैया फेसिया। ई कइले बानी, एकरे बाद जात बानी, गेहूं पछोर लेत बानी और कपड़ा उपड़ा फींच लेत बानी। अरे कहाँ हो सड़ुआइन? अरे जीजा! अरे और कहाँ चल बा? अरे जीजा! अरे बहुत का अच्छा बा। तू निहुरत बैठत उठत यहाँ का गोड़ धरे लागत बार बार? जीजा हम बहुत खुश बानी। हमहू खुशी यही। जीजा पानी वानी लेके आई, बैठा बैठा। और का हाल बा? बढ़िया बा जीजा, कुछ लेके आयल ना हवा? असल में आ रही ही भूसा खरीदे। आया देखे दुकानियो बंद होइ गई रही, नहीं तो कल कुछ सेब संतरा केला वाला लेके उबई करी। चला वही मंगवा दिए। गुस्साई गऊ का? नहीं। तो काहे ऐसे ऐसे करती है, ऐसे ऐसे? हर बार तू लेके आवत रहला, अब की बार जीजा हमके ना लेके अइला, हमरे खातिर कुछ भी ना। अरे पगला, वही मंगाए दे, अब काहे चिंता करती है? जब तोहार जीजा आए गए तो सब आए जाए। अब तू हमसे प्यार करबे ना करला जीजा। ऐसे हम तोसे ना बोलब। ये कैसे तू तीन चार ओठ बना लेती है गुस्सा मुंह बना? तू गुस्सा जा, तू यहाँ कुछ है ना दुनिया में। काहे गुस्सा आती है? ठीक बाटे, बैठा, हम पानी लेके आवत बानी। चला ठीक है, ले आवा। अरे भगवान, कुछ भी होए, सड़ुआइन हमार नंबर टॉप है, मस्त है। लेकिन हमार ये सड़ुआ मेरे गुचना बात है एकदम। जीजा पानी। पानी पियास ना लागब सड़ुआइन, का तू परेशानी है? रखा हुआ पानी नहीं पिए के है। आवा बैठा, बोला, बतला जाए। और बतावा, का हाल चाल बा? बढ़िया हाल चाल बा जीजा। अब बहुत दुबराए उबराए गई है। हाँ, पति और ससुर ऐसा नहीं है ना, तो दुबराई जाई। काहे? काहे बदे? कि न टाइम से खाना पीना खा पावत बानी, न कुछ। काहे, साढ़ू भाई कमाते वाते नहीं का? ना। कुछ खियावत पियावत नहीं का तोका? साग सब्जी अइबे ना करो, कुछ अइबे ना करो, तो का बनी? अरे, एकरे सरवा के सागे सब्जी ना है? ना, एक टाइम बनत बा खाना, एक टाइम ना बनत बा। वो दूसरे घर से मांग के आवत बा। अरा ररा रिरी रू। बतावा, हमार सढ़ुआइन यहाँ तरह कैसे उपवास करे बेचारी? एक टाइम खाए, एक टाइम ललाए। तो हमसे काहे ना बताऊ? का बताई? हम सब भेजवा दिए होए, नहीं आए के हो लेके। इतना फिकर करता जीजा ना, हम जानत बानी, इतना फिकर करता तो हमरे खातिर कुछ लेके आल रहता। अरे काहे तू टेंशन लेती है पगला? हर बार लेके आवत रहला, अब की बार नहीं लेके अइला। अरे महाराज, कान पकड़त ही, गलती होइगी, फिर मैं जाब, हम मंगाए देब। पक्का? पक्का। जवन कहबू तवन लिया देब। सेब कहबू सेब लिया देब, अंगूर कहबू अंगूर लिया देब, केला कहबू केला लिया देब। सच में? और का? हाय, सबके ऐसन जीजा दे। सबके भगवान। ऐसे सढ़ुआइन दी। क्या बताए बपैन रे बपैन, इतनी देर होइ गई, ससुरवा अबे तक आए नहीं। हमका लागत बा ई अपने उही मेहरी लगे चपक के उलर गवा बाटे। जाए के हमका देखे के पड़ी। इनका ससुर का आज हम एकाध फकना देबो करब। बड़ा काम कइल है। अरे बाप रे। ओ तेरी। ई सार चोरवा हमरे घरे का करे आवत है यार रोज रोज? एकरे सारे के खाना नाहीं मिलत का? आ दलिद्दर है, केतना सारे के का थूका करे मुँहे पे, लेकिन सारे करे जना मुहनम जाबे नहीं करत। कुकुर सारे के, जब नहीं तब मोरे दुआरे सार चला आए, जना पेटा है सार। चला तू टेंशन तनिको जिन ला, जवन कहबो तवन लियाए दे। सच में जीजा? और का? हियाँ आओ। ई चोरवा सार का करे आवत हियाँ? हमके का मालूम का करे खातिर के आवत बा? तहिन बोलावत होबे। हम काहे बोलाई? त एकरे घरे खाना ना मिलत का सारे के? हमके का मालूम? काहे हमें को गरमाते आता हमरे ऊपर? देखा तो गरमाई ना त का करी? मतलब सबेरे हम देखा था, सबेरे जुटा है सार, संझा होइ गया, ईंटा ढोवत ही, मतलब हमका प्यार के जगह तू गुस्सा दिखावा दिया। त हमरे खातिर ईंटा ढोल जात का? अरे त घर त पागल हमारे तो बंद बा। हमार बा घर। जब मारत गरियावत हो तो बोलत हो कि हमरे घर से निकल जो। अरे त अबे तो तोरे खोपड़िया में नाचत बा का उहै साहब? हाँ। अरे भूल जा। ना भूलब। भूल जा। ना भूलब। भूल जा। ना भूलब। ए, भूल जा। हम कहा तानी ना भूलब। ठीक बा? अरे पागल, कम से कम हमारी इज्जतिया ख्याल कर, जौन सारे हमें देखत होइहें, कौनो सारे तो का कहिहें, कहिहें देखा सब मेहरारू खातिर मार खात बा। ऊ सब कहिहें सब मेहरारू के हाथे मार खात बा, ई ना कहिहें से कि टाइम से खाना खाए खातिर पूछ लेवे के चाही मेहरारुओ के। खाना खाओ का बताऊ? ना। अरे बपाई हो, अरे यार बनावा तू, हाँ, ओकरे बाद तू खुद ना खाए पावत, ये हमका से खियाई दे। तब ना बनाई। अबे सवेरे नून मरचा खाऊ तब। नून मरचा खात खात हमार जिंदगी रद्द हो गइल बा। नून मरचा हमार सढ़ुआइन खात बा। रद्द हो जात बा, कहाँ रोवत है? जिन रोवा, जिन रोवा। का साढ़ू भाई? अरे साढ़ू भाई कब आया है? और का हाल बा? एकदम ठीक बा। जब हमार सढ़ुआइन निहरे रहे तबे हम आए हैं। कुत्ता कितनी नाटक करेला सब करे सामने। तनी दूध छोड़ हम बनाए पता रहा। और साढ़ू ठीक है? हाँ। कैसे चले है? अरे निहुर के ही झाड़ू बाहर तब आए हैं यार। के निहुरा रहा तू? तोहार मेहरुआ हमार सढ़ुआइनिया निहुरी रही। काहे बरे यार? एकदम दिमगवा से किरे कहा का यार? अरे भाई, सारा दिन जानला ईंटा ढोए ही घामे में, हमार दिमाग हो गया है खराब। कहा तही, जब निहुर के हमार सढ़ुआइनिया ही झाड़ू लगाओ, तबही हम आए हैं। अच्छा, पानी दान हो गया? हाँ, होई गई, होई गई, होई गई। होई गई? होई गई। चला, तो कैसे चले फिर? ऐसे में ऐसा है ना, हाँ। हम भूसा क व्यापारी के कैले ही आजकल। अच्छा। भूसा थोक तौलावत है। व्यापारी बन गया तू? हाँ। हाँ। इकट्ठा तौलाए लेत खेते में, हाँ। और सीधा गाड़ी पे लाद दे, फाफा मऊ। अरे, ये अपन इलाहाबाद वाला? हाँ, हाँ। बड़ा बड़ा व्यापारी है। हाँ। 1 कुंटल के पीछे 150, 200, 500 मिलत है। लगाए रहो, लगाए रहो, लगाए रहो। 500 करोड़? देखे हा 500 करोड़? अरे। मतलब भूसा में तोका 500 करोड़ मिल जाए यार। अरे तो यार, ऐसे कहा 500, 1000, ऐसे बोला 500, 500, ये का टाइम? सही में तोहार दुइ चूड़ी कम लागत बा। कम नहीं, सब बाटे। फेंका थे इतना सिनारी के, अगर बात तोहरे खाए जुहात ना है, बोला ना कराऊ है। हमरे खाए के ना जुहात? अरे नहीं भाई। तू पागल हो गया है यार, हम खाए के ना जुहात? अरे यार, हम कहाँ कहे, मेरे दिमाग मुँह से निकल के भाई। ना कहता कि तोहरे खाए के ना जुहात बा। रोज चटनी नीमक रोटी, नीमक रोटी। अरे त पगली हमरे तरफ रहबे कि एकरे सारे तरफ रहबे? हम ओनिए रह। रहो, रहो, उही कहती रहो, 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 उही कहती रहो। उही जाबे का तई? हाँ, जाई। अब खोपड़ी ना खराब करा हमार। ए, सुना, हियाँ आवा यार। केस मार तउआ त हम सुनवनिया से तू। अरे यार, मेहर हमार अटई, हम तउआई चाहे ना तउआई, तोसे का मतलब है यार? अरे हमार छोटवा सढ़ुआइन में यार, वो कष्ट देबा त हमका कष्ट न होए। ओहो, इनका छोटवा सढ़ुआइन, आज तक हम तोहरे मेहरारू कभौ ना अपन सढ़ुआइन माने। अरे त हम एकर बहुत सेवा करे, इतनी बड़ी रही तब से एका खियावत ही, पियावत ही, आज सियान होई के त बियाह होई के त कष्ट देबा तू। ए भैया, कष्ट हम ना देत ही बाबू साहब, तोहका बहुत तकलीफ होत है, काहे हमरा ई ना समझ में आवत बा। देखा साढ़ू भाई, हाँ। तकलीफ यहाँ बरे होत बा। हाँ। हमार मेहरारू, हाँ। हम, हमरे बुढ़ऊ, इतना एकर सेवा करे ही, इतना सेवा करे ही, हाँ। कुछ कहा जिन। अच्छा। अब अगर भाई यहाँ जो तो उमर में कष्ट होए, त कष्ट हमका न होए यार। हाँ, हाँ। कैसे न होए? वह कहते हमका लागत है तोहिन एका पैदा करे होबे। हाँ। पागल हो गया का यार तू? अरे तोहरे ज्यादा कष्ट होत है, हमरे बुढ़ऊ कष्ट ना होत है। मतलब हमार सढ़ुआ हम पैदा करे ही? कुछ ज्यादा ना बोलत बा। अरे तो ज्यादा ना बोलता है। ना, उ ना ज्यादा बोलत हो। कष्ट इनका होता है, हमका कुछ होबे ना करे, हमार मेहरारू खाना ना खाए तो। तब साढ़ू भाई। का भैया? कब जाबे अब? कहाँ? अरे अपने घरा यार। ओहो, घरा? हाँ। देखा भाई, अबे यहाँ एरिया में देखे भूसा बहुत है। हाँ। अब 4-5 दिन रहा, पूरे एरिया के टहर के भूसा के रेट लेब, अब भूसा पटाउ, भूसा तब लदाउ। अच्छा। लमसम 4-5 दिन लग जाए, तब कहाँ वहाँ रुकब? और मनई सब वहाँ, हम यहाँ पर रहबे करब। भाई सढ़ुआ, साढ़ू अपने की आई, सढ़ुआ की आई। हाँ, तो यह ठीक है, मतलब खाना पीना खाया हियाँ, आ सोया पाही पे। अबे साले। पहियो का तोरे? अरे और का यार, खेतहरी में बाना है पाही हमार, उहीं अकेले तू सोया, खेत रखाया। अकेला यार, मसा बहुत कटही यार। अरे तो का हमरे मेहरुआ के संगे सोउबा का यार? नहीं यार। तब? हम एका कहाँ कहते का, तू खुदे कहत है। हैं? अरे वैसे तो बोलता ही है यार। मतलब ज्यादा ना बोलत हवा। अगर हम इनका कहते खाना पीना खाए के बाद पाही चला जाई, सो जाई, कौन हम गलत का बोले है? खनवा रही कि खनवा खइया? अरे सझवा जुगाड़ कइ देब जाने मन, शांत रहा, बेइज्जती ना कराऊ अपन। अच्छा, ये बताओ छोटका, यार तनी आवा, मतलब हम पहिया पे अकेले सोब, मारे मसा सारे के हमका मारी लहास बनाए दी। अब ही खाब, ही सोब, फिर अपन दिन के वहाँ चला जाब। कान तो अपन दादा के भेज देता सोए खातिर। ठीक है, हाँ, बाबू के? ई काम मस्त है, ई काम सही कहती हैं। मतलब बुढ़वा बेचारू है, नहीं भेज दे पहिया पे। नहीं तो कि हमार जीजा मिलल हवा पाही पर सुतावे खातिर, तो दादा घरे सुती हैं। अरे तो एसी के हवा ली है। हाँ, बतावा। पगली तोर जीजा जवान है, और सोच पहले खेते में जानता सियार बिगवा आवत रहत, बाबू को उठा ले जाए, कैसे होए? अरे बाबू तो बुढ़ा गइल बा ना, कुछ दिन में टपक जइहें। तो का चाहती है, मर जाए वो? तो मर जइहें तो का हो जाए? देखा यार भैया, बतावा। तू पाही पे सोइ जाए ना, हुआँ सियार बिगवा आवत रहत खेते में यार, अनाज खाए दे, तुम डंडा उंडा लगा के रखवारी कर दे मगर रात भर। अब यार आए सढ़ुआने चले, तोहार सियार कुकुर बिलार रखाओ हुआँ हम जाए के। अरे तो यार अपने सढ़ुआनी आई है ना। छे ससुर के नाती, तो का ईंटा हम हुआँ कब से लखत है बे, तो हियाँ आके गप्पा मारत है। गप्पा ना है बाबू, सार चोरवा आई है अपने। चोरवा? सढ़ुआ हमार सार। अरे तो तू सढ़ुआ रहता है ना। सब का ई ससुर के नाती का रोज रोज बर्दाश्त पहुंचा कर रहा लेती, था। लेकिन हमारे ना जीजा के चोर मत कहा, ठीक है? देखा तोर जीजा चोर है सार, चोर हमेशा कहत रहबो का। दुल्हनिया, एका एका तो रोज रोज काहे बुलावत है? वो हमार जीजा। लागी। खुश रहा, खुश रहा। और कैसे हा? ठीक है, ठीक है। इहे तई के घरवा फनवाए रहे, ई में व्यस्त रहे। अच्छा, और ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, और ठीक ठाक है। तबीयत पानी मस्त बा? हाँ, हाँ, मस्त बाटे। लगा जा बोल, बोले कि ना सब बताओ। बोला, कितना बुराई कर बोला तो वही। मिलके कुल। कहाँ तही? हाँ। भले, हाँ। हाँ, हाँ, भले ही। अच्छा। हाँ, हाँ। तोहारे कई पतोहिया भले बा। हाँ, भले बा। हाँ। हाँ, जवाना, मतलब ठीक ठाक है एकदम एकदम ना। खात यहाँ, पियत यहाँ, ऐश करत यहाँ, और का चाहे? त पानी वानी पिया कि नाहीं? पानी पिए बाबू, असल में एक ही काम फान दे। का काम फाने यहाँ? हम एरिया के भूसा खरीदे लागी। अच्छा, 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 यह तो हम सोचे कि चला जी अपने साढ़ू कहतिया। नहीं, नहीं, अच्छा किया, यहीं से ऐसे ना किया, हालो समाचार मिल गया। हाँ बाबू, और हाँ। जवान है मजे के, मजे भुसवा हपा है हमरे गाँव में। हाँ भाई, यार, एक दिन ना आयरनवा कह दिया। बाप रे बाप, इतनी नौटंकी बाज बाड़ा से। यहाँ कह दिया, अरे, बाप बेटा दोनों। हाँ, क्या, ढेर भूसा बाड़। मजे, अबे मजे अब हम कहे बाबू, हाँ। अब बिहार के भूसा खरीद लेई, हाँ। मजे के पैसा कमाई लेब हम। हाँ, हाँ, कमाई लेबा, कमाई लेबा, मजे फायदा हो जाए। लमसम बाबू 4-5 दिन लागे, अब हम 4-5 दिन रहब, अब लदाए फनाए के तब फिर जाब। ठीक बा? ये 4-5 दिन रही, 4-5 दिन के खुराकिया के दे? ऐसा कर ना, तैं अपने जीजा के मनई के ना कह दे, चला जाए हियाँ से, ना तो हमार मूड खराब होए ना, तो हम चाप चूप देब, मर जाए। अच्छा, तोहर बेटी आए, तोहर दामाद आए, तब ना कहेला? अरे, तो हमार ही आवत ही, त एक आध महीना ना रहते। अबे साले। ए ससुर जौन है, दूसरे तीसरे पहुँचा रही। 6 महीना तक रहनी है, कम रहनी है का? अरे, तो हम कमाए खियावत ही, तू नाहीं कमाए खियावत यहाँ। हमार लड़का बच्चा आ जाथिन, तो तोहार छाता पिराए लागत है। बकचोदी मत कर लौड़े। बोले बैठी यहाँ। कब से लखत है यहाँ बैठ के बतियात, यहाँ भेज ना सकू हूँ। उ तो पता चलत, जब से उ गए नी लोगन ना, तब से हमरे के खाए के कुछ नहीं मिलत बा। नहीं तो रोज आवत रहला, चिकन आवत रहला, हर एक चीज आवत रहला। हाँ, अब तक कीमती कीमती सामान। जब तक हमरे बिट्टी रही, तब तक चिकन मटन आवत रहा। अब तू ईंटा पाथर खाती है ना, कराल बेइज्जती न करावत यहाँ, करावा। हाँ, बिना खान हाथी अस मोटा चली आवत यहाँ। ईंटा पाथर खाती है ना? हाँ। हाँ, कहे के बाद नोसका बहावा चालू। हमरा सामने ज्यादा नोसका ना बहावा कर, समझ गया कि ना? एके समझाओ बे, आ चल, चल ईंटा ढो। काहे हमरे सड़ोनिया के रोवावत हा बाबू? रोवावत ना आए रे बेटवा, रोवावत ना रे, उहे समझावत रहे, तनी देर से ही बैठी यहाँ, ओका भेज ना सकू, हम हुआँ खड़ा होके लखा तही, लखा। रोवा तू, रोवा। अब रोज बेइज्जती करा लेबू, रो। समझाई दे, तब रोवै लगी। केका, इनका, केनका? अरे, दुन्नो जने, दुन्नो जने उही नोसको बहावै लगी, भीतरन फुसुक फुसुक करत रही। तू काहे रोवे लागत है यार? अरे यार, साढ़ू हम रोउबा ना करित, पहली बात तो, केउ मर जात तो हमरे आँख से आँसू ना निकरत। जीजा, असल में ई सब बात नहीं बा। तब का हुआ? ई दोनों बाप बेटा मिलके बोलत हवे कि तू अपन जीजा काहे बोलौली, तोर जीजा के वजह से ढेर सारा खर्चा होत है। कहो, अरे हम कितना खाबा यार, कितना खाई थे? नहीं बेटवा, खाए वाली बात ना होत बा। हाँ। यही हम इनका से एक समझाई था कि जब कमवा फाने ही तो कमवा कराए ले जा, उसके बाद आराम से बैठ के खा जा। और का? हाँ। भाई कमवा तो करे चाहबे करे। हाँ, अब वही अच्छा खराब हुआ, डांट दे तो वही रोवै लागत। अच्छा साढ़ू भैया। बार-बार हमके सब लोग धमकी देला ना, कमा के हमई खियावत ही, हमई खियावत ही, कहियो हमहू कमाए खातिर निकल जाई। हाँ, जा कमाए के लाई जावा, तोहका रोज। अरे वो कहाँ जाए कमाए यार? देखा, वो धमकी देत बा जाना, उ जाए वो कहूँ ना। तो जब तू न खियौबा, ये न खिए, कहाँ जाए बेचारी? मतलब भैया बिना कुछ खियाए हमरे किहाँ रुकी यहाँ? बतावा। अरे यार बेटवा, हमरे ई ना समझ में आवत बा। हम अपन माई बाप का इज्जत जोहत बानी तब रुकल बानी। इज्जत जोहत। बतावा, इज्जत जोहत क्या है? हाँ। ना तो तोन लोग जौन हमरे साथे करेला ना। का करी था हम? हम तोरे साथे का करी था? अब एकर कहे के मतलब है, चली हम बुढ़ाई था, एकरे मुँह में कौरा डाली। तू कुछ करत का के साथ? हम एका का करबै यार? हाँ? हम एकरे साथे कुछ नाहीं करी। नहीं कुछ करत बा, झूठ बोलबा। नहीं तो तहिन का करी था तोका? हम तोका छेड़ी था का? जब खाना खाए जात ही, तब कहना मोर खा खा के मोटा मोटा भैंस नियर भइल है। ई बात कहा था। अरे यार, तोहार काका बाबू, तोहार पुतोह न खाए का दूसर केउ खाए? अरे त खाइन बरे त इतना करत ही का और केहू बरे? इनही सब बरे करत ही। नमक और रोटी कलेजा में धसत बा। बतावा, यह तरह के रोवत हमार सड़ुआइन। अब तुझसे कहता, ई करता, ऊ करता, ऊ करता। अरे हमार कहे के मतलब ई कहे है कि गरम गरम उहे हथोइया बनाए दे, पानी लगाए कोचवा, और नमके मरचा से बहुत अच्छा लागे। हमार कइयो दिन से मन कहत रहा, उहे कहे, उहे या कहत है कि हम नमक मरचा ई बात। हाँ। तब का रोवत यहाँ पगला, ये अपना बरे कहे होई ही। रोज ये खाना बनत है जीजा। अरे होई गई, दिक्कत उक्कत आवत जात रहत है, अल्टी पल्टी होत रहत पगला, इतना भी का पुनु पुनु कर दिया। यार साढ़ू भैया, वह हमें के बहुत समझाए, लेकिन यार हमका एकदम पागल समझा था, ई का करी बतावा? पागल ओगल क्यों? अच्छा, ऐसे कर बाबू। हाँ, देखा, हाँ। क्यों जिन परेशान जिन हो। हाँ। हम भूसा के व्यापारी है, पैसा भरे ही, समझा? अच्छा। जात ही, यहाँ बाजार कहाँ लगे लागत है? बीबीपुर। बीबीपुर? हाँ। जात ही, चारे जने हैं और क्यों है? बा, चारे जने। जात ही, 1 किलो मुर्गा लेके आवे। बाबू, जात ही 1 किलो मुर्गा लेके आवे। नहीं, तू राज मुर्गा लिया, हमहिन मंगाई दिए पाई। नाही, बुढ़ापा मने, अरे हम कमात ही, का खिया, सड़ुआए, साढ़ू खिया देब, का टेंशन बा? जौन इंसान दाल ना मंगावत हो, मुर्गा मंगावे चलत हो। हमार फर्ज बनत है ना। दिखावा खाली। ए बाबू। हाँ। ई सार मुर्गा लिया है। हाँ। हमका तो अगर रात खियाए, बेहोशी की दवाई खियाए दे, हम तो बेहोश हो जाबे सार, हमरे मेहरा सदन न जाने का करे रात भर। अबे साले। भरोसा ना होता है बाबू। पागल हो गया। अरे यार, ये बात कुछ ना है बे यार। अरे मुर्गा अपने पैसा के लियाऊ, बियर ब्रांडी तो अपने पैसा के लियाऊ, तू पिया, हमहू पी, हमरे बबुओ पी, ये। हाँ, हाँ। हाँ, ठीक बा? हाँ, हाँ, पी ले भाई, हमहू। जाते लेके आवे। जा लेके आवा, जा जल्दी जा। सढ़ुआइन, तू का खाबू, बतावा। हाँ, बतावा, का बतावा खाबू? दुलहिन? Chowmein, burger, momos. का खाबू? हम कुछ ना खाब, हम घरे जाइब। चाट, हाँ? चाट, चाट, अपने घरे जाइब। घरे जाबू? हाँ। कस हो? अरे यार साढ़ू, समझावा यार, हम बहुत समझाए भाई, हमार बतिये ना मानत। देखा, देखा साढ़ू, ऐसी बात है, घरे तनी तनी बातें ना जाए होते पगला। अरे तोहार मनसेधू आ, तोहार बुढ़ऊ है, इतना कितना निक बेचारू वहाँ है, बताओ। या तू एक दिन आके रुकत हो तब ना ई बात बोलत हो, हम तो ज्यादा दिन से रहती, हम ना जानती अपने दिल का मरम। अरे होत रही, परिवार में होत जात रहत पगला, ई खुटुर पुटुर उठन बैठन तो होते ही रहे, काहे परेशानी है? अरे तो जीजा जात हैं मुर्गा लियावा। हाँ। खूब खावा जाए दबाई के। मसाला खूब चबा के पीसा, आ तेल खूब चबा के डाला, खूब चबक चबक के चारों जने खावा जाए। हाँ, चबक चबक खाब। हाँ। तेल अइबे ना करे, तेल डाला, तेल डाला। अरे तेल हम लिया दे भैया, इतना गरीब ना ही हम। अच्छा, तेलवो ना है ना? तेल हम ना, लिया बस मिर्ची रहुआ और नमक रहुआ। अच्छा, अच्छा, तेल मसाला हम सब लेता आवत है बस। हाँ, ज्यादा साढ़ू भाई लेते हो तो जा, जा। हाँ, जाते आवे, लेकिन तनिको कष्ट जिन देवा करा यार। का ते भाई? इतनी सुविधा बतावा। हमार जीजा के पैसा केतरे केतरे उड़त हवन सा। भिखारी कहीं का। अरे, ऐसे नाहीं कहे हो पगलाऊ। देखा तो भिखारी बोल दिया है। अरे, क्यों है? तोहार मनसेधू है। तब एकर खबर ले। कहा था ही साढ़ू भाई? हाँ। जाया, वैसे मुर्गो लेते आया, वैसे दरुइयो लेते आया। अरे, ओको तो लियो भाई करा। बाबू बिन दारू, हमरे बिन बियर। हाँ, ठीक, हम लेके आऊ। हाँ। ओसे मुर्गा से ना करेजा ठंडा होत रहला, तू बियर दारू चाही। तोका का होता है? साढ़ू हमारे हैं, खर्चा अपना करता है, तो तोहसे का मतलब है, पागल? तब से तो कहत रहल, "काहे आई ना, काहे आई हैं जीजा?" अरे सही बताई, हमका गलतफहमी हो जात है, जा। ए, साढ़ू भाई, हाँ। झलिया हमार रखे रहा, हाँ। आवत है। ठीक, जा। ठीक बा? जा, जा। जीजा। का? हमरो बदे कुछ लेते हैं। का खाबू? चाउमीन। बस? हाँ, और Manchurian, rice. Rice, chowmein, Manchurian. Pizza भी। Pizza, burger. हाँ। बस? हाँ, और कोल्ड ड्रिंक भी। कोल्ड ड्रिंक भी? हाँ। कोटी? तू का जनबा यार, तोहरे जमाना में चलता ही ना रहा बाबू, अब सब नई नई फैशन। बाबू, Pepsi, cold drink, cold drink, Pepsi, ठंडा। अच्छा, ठंडा। हाँ। हमहू पी सकी था। हाँ, पी सकत। अच्छा लागत था। हाँ। नोनखार आवत होए ना तनी तनी। हाँ, हाँ, मीठा मीठा आवत है। जैसे बकलोल है यार बाबू। जा। ए साढ़ू भाई, जा जल्दी आवा। जा, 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 चल पहले ईंटा ढो फटाक से। गवार के साथे आके शादी करके हम भी गवार हो गई। जा तो आवत है यहाँ। हाँ, जा, जा। जा बताई जा। संभाल के जाया। बाबू, हाँ। हियाँ आवा। हाँ। एक बात ध्यान रख्या। काऊ? राती के मुर्गा खाए के बाद ना, हाँ। आ साढ़ू के जानता, हाँ। जवन जवन लाठी मार के मार भगाउब ना इनका, हाँ। ऐसे ना है, दारू पी ले तब मारब इनका। तब मारब ना, तब मारे मजा आई। हाँ। साला जब देखा तब दूसरे तीसरे पहुंचा रहत हमरे दुआरे। हाँ, बतावत तई, हमरे मेहरारू खराब करे वाला सार उहई है। हाँ, सार भरत बहुत ज्यादा। हाँ, भरत होए उ, हाँ। तबई ऐसन बोला था, ऐसन शब्द बोला। भरत नहीं? आवे दा लोग जीजा के, बतावत हूँ उनसे। तू लोग जीजा मारे के प्लानिंग करत बड़ा। मारे का? उ सारा हमका बतावा, दारू शराब पिए के मुआई दे रतिया में, जहर मारो खिया दे, कौन भरोसा? मर जइता तो बढ़िया रहा। हाँ, मर जा, मर जाए। जब तोका उही से रहे के रहल ही, हाँ? तो काहे मेरे हिया आई ही? ना। अरे तू कहिया मरबा बुढ़ऊ, कहिया मरबा? हाँ। हाँ, कहिया मरबा? सारी रात जागे बेटवा। हम सारी रात जागब। हाँ। हाँ। नहीं तो इतना नालायक है ना, पता नहीं का करी। हाँ, अगर ना कटार हमार। हाँ। आ गऊ ओकरे हथरा के भागू रहत साथ ओकरे, मार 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 डाऊ अगर मैं पाई जाऊ तो। आज भी तो लोग के ई लगेला कि हम जीजा के रखले बाड़ी। अरे लागत ना, लेकिन ससुरवा फील करावत रहत, हम का करी? हाँ, ते दूसरे तीसरे काहे बरे आवत था? हाँ? काहे बरे आवत था? अरे बतावा, दुनिया के साढ़ू वहाँ साल 6 महीने में एक दाईं चला आएन, चला आएन। ए ससुर, जब ना तब, जब ना तब पहुँचा रही हैं। बतावा। ननद जी भी तो आवत रहनियन। हाँ। रोज रोज। त ननद जी आवत रहिन है त उनका पति भी तो आवत रहना हमेशा। अरे साथे में उनका पतियो तो आवत रहे। ई सार अपन मेहरुआ काहे ना लेके आवा? हाँ, काहे ना लेके आवत? हाँ, बताओ, बताओ, अकेले सार काहे आवत हा? हाँ। कहीं ना तू अपने बड़के सरुआइन के देख लेता जाइके। हाँ, हाँ, पर जाए बड़के सरुआइन देख, काहे देखे जाई? हमको अच्छी ना लगता है। है, एक काम कर, पकड़ बोरिया। झलिया पकड़ बे जीजा के अपने। नौकर बनाई के रख दे। अरे तो तोर जीजा तोका नौकर बना, हम का करी? ऐसा है, तू जा घरे, नो प्याज उयाज कहूँ काटत रहा, गाय साढ़ू लेके आई है, चिकन उकन खावा जाए राती की। और चला ईंटवा ढोए ले चला। हाँ, चला ढोए ले जल्दी जल्दी, ना तो वहाँ समय होए। हाँ, चला। और तू जा जवान है, अपन काम करा, हियाँ खड़ी होके जवान जिन लखा। चला, चला, जल्दी करा, जल्दी करा। लालची कहीं के, गांड में दम नहीं, बीर तुम बड़े चलो। बाप बेटा दुन्नो के दुन्नो एक कैटेगरी के बाड़ा।